तीन दिन छोड़ा खाना पीना, गजब गर्मी का महीना। तीन दिन छोड़ा खाना पीना, गजब गर्मी का महीना। मलकिन, ए मलकिन, अरे तू का करत हू बैठ कर? उठो, उठो मलकिन, का करत हू? ये दादा रे दादा, ये डरवा दिया तू हमें। का होई गए? अब बर्तन में तो बैठ के माजित है, काहे इतना चौंका है जी? का होई गए तुम्हें? अरे मलकिन, वही नाते हम बोलते हैं, उठो, उठो, तुम्हें नहीं माजे धोवे के जरूरत है, उठो, तोरे हाथ में दरारा पड़ जाई। हाँ, इतना साल से करत धरत आवत हू, अब छोटका आए गई, अब करिया धरिया, कोनो जरूरत नहीं है तुम्हें काम काज करे का, जानियो। अब अपन तू सेहत देखाओ, यही देखो तोहार देह दसा फूलत चला जाता बाटे। हाँ, पता नहीं कौन चीज के कमी होई गया, थायराइड बढ़ गया कि का, अपन तू बिल्कुल ध्यान नहीं देती मलकिन, लेकिन तू नहीं, लेकिन हम तो जरूर तोहार ध्यान दिया। उठाओ, उठा, तुम्हें नहीं माजे धोए जरूरत है, नहीं घर मजिया अपन धोइया, तू टेंशन लेके जरूरत नहीं है माजे धोवे का, खवाए बनावे का, हाँ नहीं का, तू काम वाम बहुत ढील कई दियो, जान लियो करे धरे का। हाँ, वो काम धाम करे के जरूरत नहीं है, अपन आई गई है जिन अपन करिहे धरी है, हाँ नहीं का। ई का मलकिन, ई काहे तू हंसत थी? हाँ, तुम्हें कामे कती रोकी था तो तू हंसत थी बैठ के। ई नाई कि चली अपन बिस्तर पे सोई बैठी लेटी रही। आ तू हंसत थी, काहे खिखियात थी आखिर? खुशी, खुशी है का पति दिया, खुशी। इतना तू हमार केयर करत है, हमरे बारे में इतना सोचत है। तुम्हें कुल देख के हमरे बहुत खुशी होई गए कि भगवान तारे जैसन मर्द हर केहू के दिए। तू हमरे बारे में कितना तू सोचत है, कितना। सही में नजर न लागे तोरे प्यार के कि तू हमसे कितना प्रेम करत है। हमार एकलौती मेहरारू है, तो हम नाई प्रेम करब, तो आखिर के प्रेम करी, बताओ तू ही, हाँ? तू ही तो हमार जान, हमार जहान हाव, तू ही से हमार जिंदगी है। ई से हम तोहरे बारे में नहीं सोचब, तो के तोहरे बारे में सोची? तू हमरे बारे में सोचबा और हम तुहरे बारे में सोचब। तो उठा मलकिन, उठा, चलो आराम करो तू, तुम्हें काम वाम करे का जरूरत नहीं है, जानी? हमेशा से तो करते आए हो, अब नहीं करे धरे खाए। ए हमार पति देव, मानी तो तू हमरे बारे में सोचत हो, बहुत केयरिंग हस्बैंड है तू, हमें बहुत खुशी भई देख के। लेकिन इहो सुनो, अगर हम नाई करब तो किया करी? हाँ, ऐसा कुछ परा नाई रही बर्तन, आखिर छोटकी कतना कह धैली, और फिर हमरे के लड़के स्कूल जाए के रहते, सुबेरे टिफिन पानी कुल, और नाई करब धरब, नाई मिलजुल के कराई धराई तो हाली हाली कुल होए नाई पाई ना। ऐसे अच्छा है कि हम कह धैले, एकर बाद आराम से जाए तो हम आराम कर लेबे। ठीक है, तू चिंता ना करो हमरे बारे में। इहे मन बढ़ैया करेलू ना, तो नीक नाई लागत है। और फिर काबू हमरे बारे में तो सोचती नाई, और जब सोचो तो ई हाल है। यहाँ देखो, तुरंते मर्द जौन कहा था, तुरंत मेहरारू सुनत ही। और तू है कि हम ऐसे बर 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 पक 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 करीत है, लेकिन तुहे सुनाई नाई पड़त है। चला तू कि नाई, नाई आज हम गुस्सा ने ना तो फिर मनाए नाई पैबू हम, जानी कि नाई? जौन हम कही, जितना हम कही उतना करा करो, बात माने के चाही, जानियो। चलो, अब नाई करे धरे के जरूरत है, बहुत करी धरी, अपन जे है गरम ते अपन करी धरी, नाई जरूरत है तू करे धरे के, समझू कि नाई? अच्छा ठीक है हमार पति देव, गुस्साओ ना, जब तू कहा था तो हम मान जाए थे, ठीक है? चली था, आज से हम नाई करब धरब, जब इहे चाहत हो तो इहे सही, हाँ नहीं कह, नाई करब धरब, ठीक है? हाँ, अब ये तो हमारे मन के बात कही ही, चलो अब नाई करे का तू है। हलचल हुई, जरा शोर हुआ, दिल चोर हुआ, तेरी ओर हुआ, ऐसी चली जब हवा, इश्क हुआ ही हुआ। ऐसी चली जब हवा, इश्क हुआ ही हुआ। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो, अरे कहाँ है दूनो जनी? दुलहिन। अरे हमारे माई हो, ई तो अम्मा बोलावत हईन। छोड़ा हा, जाई, देखी का गोहरावत हईन, नहीं, अब बिधवा जाई है। देखी का काम है, कुछ कमाए के नाते बोलावत हईन। छोड़ा जी, जाए दियो, जाए दे अम्मा। अलान अगलान है का डाली, कहूँ ना आवे जाए का, इतना अच्छा हमारे सकर यूनियन चलत है, और तू जाए बारे में बात करत हूँ, ना जाए के कहूँ। हे जी, अबही खाना पानी नाई भा है, कुछ नाई भा है, बूढ़ा हमरा भूखान होई है। अब तार अम्मा गुस्सा जइहे, ना जानते हो। जाए दियो, हाली हाली मिलके बनवा लिया दियो हमरा सबके खाना पानी, भी कुछ नाई भा, वैसे कुल रहिया मतान पड़ा है। छोड़ा, हमें जाए दियो, नहीं तो ना जानते हो, नहीं अच्छा लागत है इसे। ई बताओ, का होई हम तोहार, आ? का होई? मर्द हो जी हमार, तू मर्द। हाँ? मर्द के बारे में कुछ सोचत हो, समझत हो कि नहीं? आ? जौन कहा था मर्द, ओका माने के चाही कि नहीं माने के चाही? बता पहले, माने के चाही? हाँ, हाँ, बिल्कुल माने के चाही, काहे नहीं? हाँ, तो जतना कही तो उतना करो, तो काम धाम करे के जरूरत नहीं है। इतनी सुंदर है तू ना, काम धाम करबो वैसे तोहार सुंदरता घट जाई, जाने कि नहीं? और वैसे भी नहीं है कि काम धाम करे वाले क्यों है नहीं घर में, भौजी हैं, जिंदगी भर से थामे रही और जिंदगी भर तक थामे रही हैं। तुम्हें करे धरे के जरूरत नहीं है, मैं अकेला पंपा दल संभारे के बल रखा थी। इतनी है मोट के भैंस से का करी है, देह नहीं गलाई है, चर्बियो कुछ गले के चाही काम धाम कई के। कोनो जरूरत नहीं है तुम्हें काम धाम करे के उनके साथे साथे, अपन वो कह धैली है, समझी कि नहीं? तू का कहत है जी? कौनो गलत नाहीं कहित है, तुहे सिर्फ आराम करे का है। देखा तू इतना दुबर पातर होइ जाती हू काम करत करत, 3 दिन 10 तू तोहार कुल गल जात है। और जेका गलावे खातिर गलौते नाहीं, भैंस से सही बनी इन। हाँ, तो उन्हें अपन करे धरे, तू नाहीं करे धरे के जरूरत है। तू खाओ सूतो, खाओ सूतो, और तोहार सुंदरता बरकरार रहे, हम ये चाहित है। हाँ, तनको जो पट्ट भई तो हमें नाहीं पसंद है ना, इसे हम चाहित है कि हमार मेहरारू जैसे ही जैसे बनी रहे, इसे कामे किनारे जायु ना। हाँ, नहीं तो हम देखी ना तुम्हें कामे किनारे। हाँ, हाथ तोहार हम रोज चेक करब कि केतना तोहरे हाथे में रेसा परा। अगर बर्तन माजत देख लिहन या चुप्पे चोरी माजत देख लिहन, तो हमसे बुरा केहू होई नहीं। अच्छा जी, तू गुस्साओ ना। अब सोचे ना अभी ज्यादा दिन हमार बीता नाई है और जिंदगी भर तो दीदी करते आई ही, अपन करे धरे। लेकिन जब ऐसन बात है ना तो अपन करे धरे, का करे का है। अब हम नहीं जाबे कामे के किनारे, ठीक है, लेकिन हम अपने मर्द के से गुस्सा में नहीं देख सकी है भाई। मुस्कुराए दिया, मुस्कुराए दिया। हाँ। आहि रे मोरे मैया, ना भाई खाब बना है ना पानी। कब हम खाब खाइब और कब हम दवाई दर्पण खाब, हम नहीं समझ पाइत है। दुई दुई पतुआ के आछत हमें टाइम से खाना पानी नहीं मिलत है। हे भगवान, हम कहाँ चली जाई घर दुआर छोड़ के? का जानी कहाँ है कुल पुतवा काटिन का बिटिया लोग, भतार काटिन न लड़ावे। समझ में नहीं आवत है का करत है कुल। कौन इस कामे में बात बझान बाटिन, जाना भाई तो खा पानी नहीं बना है। अब सोचे रहन का भवा, सोचे रहन दुई दुई पतुआ रही मिलजुल के कह लिए चूना ही कसाई घर में। अट्टू रही, मोटकी पतोहिया करत रही बेचारी नी बेकार, कहियो ऐसा नहीं रहा कि हमें टाइम से खाना पानी ना मिले। लेकिन जब से दुई पतुआ है, तब से पता नहीं का लोग के हुए लग, समझ में नहीं आवत है, खाना पानी टाइम से नहीं मिलत है। बल्कि एक ठो के रहे हमें टाइम से खाना पानी मिल जात रहे, या दू दू ठो रहे, नहीं टाइम से हमें मिलत है। हम का करी हमें ननकाए? कैसे दिया बाती बार के दही जरा पुते भतार काटिन हमें लूट लिहिन सोना हमार बेटवन काए। हम काव कही, कुछ समझ में नहीं आवत है। गोहराई तो पल्ला बंद कई के अपने भतारन से चक्की आई। बताओ, ई तो भतारवे के देख के पेटवा भर लिए और कि तो खनवे खवाई लिए। अपना तो भतारन के मुंह देख देख पेट भरत ही, हमके का देख के भरी? हमार तो भतार ऊपर चला गए। आई था, आई था भतार काटल वक्त बताई था तोहरे लोग के। आई था देखी था का करत ही तोहरे सभे जनी। आहि रे मोरे मैया, अभी तक बर्तनो नहीं मजान है। कितना जून ले होइगा, अभी बर्तन परा है, तो खनवा कब बनी, हम नहीं समझ पाई था। का होइगा पुतवा काटिन भतार काटिन के बिटियन का, हाँ? अभी बर्तनो वैसे परा है, और जब बर्तनवा परा है तो खनवा कब बनाई के दी है? लागत है ना खाए बनाई के दी है ना खाई है, भूखा आज मरी है। बेटी, ए घावलरवा, गोरहरकी है। अरे कहाँ है रे? उच्छिन्न होई गए, मर मराई गए घर में। कहाँ है रे तोरा कुल मिली? निकल बाहरवा। अपन अपन भतार छुअर छुअर। महरी लाला दहिजरा पूतू लोग घुसरा बाटी। महतारी के चिंता नहीं है कि कब महतारी खा पानी खाई। कौनो टेंशन फिकिर नहीं, पैदा कई कई दिया, तन से निकाल दिया, कष्ट काट काट के आज पाल पोस के तब तक कई के आज कत्थुम नहीं है, दुई कौर खाना कत्ती हम तरसी। कहा ना ये बाप महतारी पाल पोस के कत्थुम नहीं रह जात है। जिंदगी भर से करन धरन, आज हमें करे धरे के दई के पड़त है तो इतना गारी लागत है दोनों जनी का। बताओ ले हाल, अभी खाना पानी नहीं बना है, केकरे तना जून खाना पानी नहीं बना हुआ ई? का हुआ अम्मा, का गोहराए है? हाँ अम्मा, का गोहरावत हूँ? ई बताओ, बड़ी बड़का है, कुछ जिम्मेदारी है कि नहीं है तोहरे ऊपर, ई बताओ। काहे नहीं है सासू अम्मा? तहरे हो छोटका, तुम्हें कुछ जिम्मेदारी है कि नहीं? तोहरे बाप महतारी ये सहूर सिखाए भेजे रहीन कि जाए मर्द के मुंह निहारो, कमरा में पल्ला बंद कई के, खा पानी कुछ ना बनायो, बर्तन चौका ऐसा कुल परा रहा है, आय? ई बताओ मटकना, जब तू ही सूती है मर्द लइका, तो छटकी नाई सूती अगवा, आय? का करत ही तोहरे सब जनी? काहे नहीं इतना जून तक अभी खाना पानी बना? अम्मा, काहे कि हम रुआके रहन, इही नाते। काहे रे छिन्नगाड़ा, काहे रुआके रहे? अम्मा, हम तो औते रहन करे, और करे जात रहन, माजे बर्तनवा जाते रहन, तैसे हमें उठा दी। कहते, "नहीं, तू करे धरे खाए, जिंदगी भर तू करी धरी।" अब छटका आई गई, छटका करे धरे कुछ दिन समारे। हाँ, अब तू अपन सेहत देखो, थायराइड हमार दिया दशा कुल फूल जाता है, हम अपने बारे में तनको नहीं ध्यान दीत है, इसे हमें लिया ले गए, नहीं माजे धोवे दीन, तो तू ही बताओ हम कैसे माजी धोई? ए वाह, वाह बेटा वाह, कितना बढ़िया सहूर सिखावत है अपने मेहरारू का। नहीं, नहीं, ठीक है, बहुत अच्छा। सही बता, मैं जिंदगी भर ये करे धरे, ये हमारे मीटे, और केहू नहीं बाटे, केहू जिम्मेदारी नहीं है, हाँ? नहीं कर पाई हमार मेहरारू, हाँ, बस बहुत होई गए, हाँ, नहीं कहे, बहुत करी धरी सब कहे, जिंदगी भर से देखत आई, अब यो देख हमारे मीटे, नहीं कि अब हम आए गए हैं तब हम संभारी, बड़की कोनो जरूरी है केहू दाज धरे के पटदारी के, बड़की देखिस करिस, और छटकी के बारी है। काहे भैया, काहे ऐसन कहत हो? काहे छटकी करी धरी? छटकी केहू गुलाम हुआ, सबके चली गांड धोई? नाई छटकी करी धरी कुछ। अरे, ई ते का कहत है रे छोटका ना? छोटकना जौन कहत है, तौन सही कहत है। हाँ, हमार मेहरारू इतनी सुंदर है ना, इससे मनइयन के देख के जलन होत है कि हमार मेहरारू काहे ना इतनी सुंदर ही। तो सोचत हिन काम कराए कराए इनके खूबसूरती झाड़ दे। तो हम जब तक रहब, जिंदा रहब, तब तक ऐसन होए नहीं सकत है। हाँ, अपने मेहरारू को हम बिल्कुल नहीं काम धाम करवाइब। ऐसे हमार मेहरारू बहुत सुंदर है। हाँ, सबके मेहरारुआ से ऊपर ही ना। हमारे मेहरारू के बड़ाई चलत है पूरे गाँव मोहल्ला में। सोचत हिन कि काहे कर बड़ाइया चलत है, ऐसे खूब काम कराओ। तो हम ही अपने मेहरारू एक काम नहीं करे देब, एक काम। कि हमार मेहरारू ऐसे जैसे सुंदर ही, ऐसे सुंदर बनी रहे, बरकरार रहे, सुंदरता छाए रहे एकरे चारों ओर। हाँ, इसे न माजे धोए, न बनावे देब, न खवाए देब, न ही कपड़ा लत्ता किनारे जाए दिया, कुछ नहीं, बिल्कुल नहीं। हाँ, जेकरे 70 दाई गरज पड़े, ते अपन करे धरे, लेकिन हमार मेहरारू कामे के किनारे नहीं जाई। बस कह दिहन तो कह दिहन। कामे किनारे नाई जाई, त खाई का? का खाई? हवा पानी पी कर रहब सासू अम्मा, का करी जब मर्द हमार वही मेर का बाटे, का तो नाई करे धरे का तो का करी, अपने जबरदस्ती तो हम कह नाई सकी है। चलो जौन सोचत ही ना आपन मर्द हुए तो अच्छे हमरे बारे में सोची है, तो जैसे निपकी तैसे निपकाए बाबू का। हाँ, तो ऐसे नाई चल पाई हमरे घर में, बिल्कुल नाई चल पाई। हाँ, सही नाई चल पाई, हमार मेहरारू तो बिल्कुल नाई करे दिया, बहुत करिस हमार मेहरारू, सबका बहुत गांड धोए, सब नाई केहू गांड धोई। अच्छा भैया, अपन हाल चीन्हत है, हाँ, तोहार मेहरारू नहीं कह पाई, हमार मेहरारू कह पाई? हमार मेहरारू वो नहीं कह पाई, जानो, हमार मेहरारू नहीं कुछ करी धरी, हाँ, चाहे केहू रहे, चाहे केहू खाए, चाहे केहू ना खाए। हम तो अम्मा कह दे, ऐसा चाल गौजी कह दे, चार दिन उनके हियाँ रहे, चार दिन उनके हियाँ रहे दे, अपन तोरा आराम से जिंदगी कटी, और जहाँ से जेकर जौन मन कही नून तेल पानी खरीद के लाई, नाई लाई, ओकर मर्जी, खाई, नाई खाई, ओकर मर्जी। हमरे सब आराम से खावा पिया जाई, अलगे होई के, उ ठीक रही। जाए दो लोग के जहाँ जाता है तहाँ। हाँ, हमें नाई कोनो उ है। अलगौजी कह दे अम्मा, सबसे ठीक रही अलगौजी। सही कहा तो बाबू, उहे करही पड़ी, ऐसे तो अब काम ना निपकी। ठीक है बाबू, जब यही में तोरे सबके खुशी है ना, तो हम कह दी थे अलगौजी। हाँ, हम अपन दुई कवर रही बुतकाए खाई लेब कैसो, तोरे सबके हम देखे के जरूरत नहीं है। हाँ, तोरे सब अपन अपन देखो, हम अपन देख लिया बाय। कह दी था हम अलगौजी, अपन करो खाओ का करे खाए, पटदारी तो नहीं रही घर में, हम रोज रोज के किचमिच नहीं देख सकी थे। हाँ, नहीं काहे, छुट्टी बातचीत के किनारे कह दी था। हाँ, अपने मेहरारू क अलगौजी कराए दिहन छुट्टी। अब हमार मेहरारू आराम से करी, अब खाई का करे के रही। दुनिया झाम में फंसी रही, फलानवा के दिया खा बनाए के, वन्ना दिया खा, तो बर्तन माजे खा, तब ई करे खा, तो ऊ करे खा। हाँ, नहीं कि हमरे मेहरारू का छुट्टी मिल जाई, दुई परानी खाए बनावे के रही, झटपट खाए बनाए के आराम करी दिन भर। अब ओका ज्यादा काम धाम करे के जरूरत नहीं है। अब अलगौजी हो गया ना, काम हल्काई गया है, अपन आपस सब अपन बनाए के खाए गई। अब हमार मेहरारू सिर्फ हमें दुन परानी के खाए बनाए के रही, और जल्दी से खाए बनाई ले, फिर दिन भर आराम से सोई। हाँ, नहीं करे। जाना, हम अपने मेहरारू का बहुत आराम दे दियन। हमार मेहरारू तो हमरे ऊपर बहुत गज्ज होई, बहुत खुश होई। हाँ भाई, मर्दा इतना मोहात है ये है, तो काहे नहीं मेहरारू खुश रही? पर हम जब हमार मेहरारू हमरे आगे खाना पानी बढ़िया नीक के बनाए के धरे रही, हमारे बरते हुए दुई परानी खाना बनावे के रही, कितना बनावे के रहा, बनाए नहीं के धरत हुए, धरे हुए, अगोरत हुए, हमें कि हमार स्वामी आई है, अब अपने हाथे से खवाई। हाँ, नहीं का छुट्टी मिल गई। अब अलगौजी हुए बहुत फायदा है, बहुत फायदा है, इसे जाई तब हम फायदा उठावे। ये तो अपने मेहरारू के हाथे नीक नीक बरहो पकवान खाब। बिस्तरवा से उठे के मने नाई करत है। हमार पति देव हमें इतना मोहात हइन कि का तोहसे बताई भैया बाबू लोग, जब एक में रहन त नाई करे धरे देत रहिन एको काम काज, त सोचो जब अलगे होई गए त हमें करे धरे दी है। वो हमें सेहत के बारे में बहुत सोचत हैं, बहुत हमें बहुत प्यार करत है। हाँ, इतना तो कहा भी, इतना उम्र होई गया हमरे सबके, लेकिन प्यार, प्यार अभी खत्म नहीं भा हमरे सब में। बहुत ये हम मोहात हैं, बहुत हद से ज्यादा। हाँ, तो हम जान गए से अलगौजी भा है कि अपने मेहरारू के नीक नीक बनाए बनाए खवाई, हमार मेहरारू हमरे ऊपर खुश रहे। बहुत मानत मोहात है हमें। यही से हमसे एको काम नहीं करवावत रहे और ना ही आगे करवाई है। ऐसे हमें राज रानी के तरह बनाई के आ खवाई है। हम जानित है, बहुत अच्छा है, है ना, का करी, इतना अच्छा मर्द पाए के हम बहुत खुश हैं, बहुत खुश नसीब हैं जौन इतना अच्छा मर्द पाए हैं। चली सोए जाई, अउते भैया हमार पति देव हमें कति नाश्ता पानी लेके अब आई है तो जगई है। हाँ, का करे का है, आराम करिए थोड़ी देर और। मालकिन, ए मालकिन, तू अभी सूती है यू? अरे उठा मालकिन, कब नाश्ता पानी खाए बनाइबो मालकिन? अरे आइ गयो पति देव, कब से तुम्हें हम अगुवाई थे कि हमरे कत्ती बेटी ले आओ, नाश्ता ले आओ हमरे कत्ती ही बेडे पे, जैसे सब बम्बई वाले करेलिन, वैसे तू ला ला हमारे हाथे में पकड़ाइबो। लाओ ना अभी तक, अब भुलाइ गयो का? अच्छा जाओ ले आओ, हम लेती हैं। जो हमरे कत्ती कुल नाश्ता पानी, ग्रीन टी और कॉफी, कुल चीज हमरे कत्ती बढ़िया से कुल सजाए के ले आओ, गुड्डू राय वाले पे धई के ना, हम ही कैली नाश्ता वा। अरे मलकिनी, तू काव कहत हियो? हम समझ नाई पाए थे, तू काव बोलत हयू। अरे तू हमें खाए पानी दियाबो, नाश्ता पानी दियाबो, ना मेहनत कई के लकड़ी उकड़ी कुल तूर के ही लइके कि हम तुहैं दिया? काहे पति देव, तू दे देबो तो का का होइ जाए, हमें मानत मोहात हो, कहत रहो, "ई ना करो, ऊ ना करो।" आज काहे कहत हो करे के? आज हमसे ना हो पाई। हाँ, अब जब अलगोजुआए रहो तब नाहीं जाने रहो, कबो छोड़ाए रहो तब नाहीं जाने रहो, हमार हाथ छूट गा है करब धरब, हमसे नाहीं कुल हो पाई। जाओ, जाओ हाली से बनाए के लेके आओ नाश्ता, फिर खाना बनाए डारो, और फिर हमार कपड़ा वपड़ा धरा हुआ कुल धोए डारो। अब हमसे काम बहुत नाहीं हुआ है। हम आदी होइ गए हन, तो हमार काम छोड़ाए दिया रहा ना, हमार हाथ कुल छूट गया है। अब तू ही करे धरे पड़ी, हम कुछ ना करे धरे पाइब। जा ले हमार पति दिया। अरे मालकिन, तू का? हाँ मालकिन, मालकिन। कहा था मालकिन, अब बनाए हो नौकरानी। जाके सीध काज सारा काम काज करा जाने को नहीं। ना हमसे बुरा के हुआ ही नहीं। उठाई गई पटक दिया बापा। अरे नाहीं मालकिन, गुस्सा ना मालकिन, तू लेटी रहा। जाइता हम, जाइता हम बनाने के लेके आए था। लेटी रहा तू। हाँ, नहीं का, एक दाईं कहिए ना करो, एक दाईं कहिए करो, एक दाईं हाथ छड़ाए दिए, फिर चली हम काम करी। एक बार हाथ छूटे के बाद हाथ बैठा था, हम ना कह धर पाइब, अब करा धरो, जैसन मर्जी तैसन। नहीं का, परेशान करके धर दिया ई मर्द, तनको हमरे बारे में नहीं सोचता है। या बाप, या दादा, या दादा। अरे हमारे माई हो कमरिया टूट गए। अरे कितना देर तक सूता रहबो, कुछ पता है कितना बजा था, कितना का? कब नाश्ता पानी हमें लाए के दियबो? और कब नाश्ता करब, कब खाना खाब? ये हमरे तो सुंदरता के ध्यान रखा था, खूबसूरती का, ये सलगौजी करे रहे हो, हाँ? जब तू हमें तब नहीं करे दियत रहो, अब करे दिया तू हमें काम बूत। जा, जा हमें सीध कायदे से खाना पानी कुल बनाए के लेके आओ हमरे खाती, जा। अलगौजी हो जाए, एकर मतलब हम भूखे रही, हैं? अलगौजी करा के तू भूखे रखे चाहत है, हैं? जैसे कराए रहे अलगौजी, तो तैसे, तैसे जाके हमें बनाए के लायक हमें कुल दियो, हम खाई पी, हमसे काम बूता बना हुई। इना सोचो कि हम जब बनाए के दियो तब तो हम खाबो, हम खाब, तू बनाए के देबो हम खाब, और तू खाबो, जानो? अरे सेनोरिटा, ई तो का कहत है यू? हाँ? मारे तक कमरिया तोड़ दियो पहला एक लात मारी का। का बेचैया करे रहन दादा? अब बरत नहीं, अब साथे मिलजुल के बनाई लिया जा। पाथे न पाथे, अब हम जाए तो चूल्हे किनारे। हाँ, जाए का अकेले चूल बार के खाना पानी बनाए के लायक हमें दियाओ। हाँ, पहले चाय बनाओ स्पेशल दूध में, तनको पानी न डालो और एक चम्मच चीनी डालो। हाँ, ओकरे बाद में बढ़िया निक के बनाए के लायक हमें ही, हमरे बेड पे दियो, जानो कि नहीं? जैसन तू सोचत है ना, हम कुल समझिता। सोचत है कि अकेले मरी मिटी मेहरारू, अकेले करी धरी। अबहीं तो हमरे बारे में सोचत रहो, अचानक का होइगा? तू काहे नहीं सोचते हो? कल ही देखी था तू हम। हमरे बारे में तनको नहीं तू सोचत विचारत है। जाए के बनाए के लाओ, हम देओ, हम खाई, हमरे भूख, बहुत जोर के भूख लागा है। हाँ, निक नहन लेके आओ बनाए के, अंट संट तो हम बिल्कुल ना खाब। अरे ठीक है रानी, जाइत है, तू नाराज ना हो, गुस्सा ना रानी हमार, हम लेके आइत है वही बनाई के। नीक नहर बने के चाहे, कौनो चीज लायो नीक लायो। हाँ, नहीं तो फिर हमसे बुरा क्या हुआ ही नहीं, जान ली हो। आह, अरे दादा हो, बड़ा गर्मी लागत है, कैसे बनाई का करी समझ में नहीं आवत है, मारे पसीना छूटत है। बहुत बड़ी गलती होइ गई हमसे कि हम अलगौजी फलगौजी कराए दिहन दादा। हम नाको मेहरारू के रोकेन काम बूत करे से, हाथ छड़ा के आज बैठ गएन। आह, आज हमें भोगे के पड़त है दादा रे दादा। नहीं जाने रहनी दिन देखे के पड़ी, नहीं तो हम कबो ना कहतेन कि ना तू काम करो दादा। अरे मोरे माई हो, ऐसन खूबसूरती भाड़ में चाहे, हमें नहीं चाहिए ऐसन खूबसूरती। जो मर्द केतना काम बूत करे पड़े, सुबेरे से करत करत इंसान बीत गया। दूनो जन का खाना पानी, अरे राम हो, हमारे गर्मी कहीं सितरी छूटत है। सोचे नहीं वाला था का करी, का करी, कुछ समझ में नहीं आवत है रे पपाई, कहाँ जाई का करी। ऐसन कपारे पे चढ़ाइन कि उतरे के नावे नहीं लेता है। नाको हम गन कपारे पे चढ़ावे रे दादा हो। अब हो राजू, का भाई, का हाल है? हाल ठीक है हमार भैया, तू बताओ तहार का हाल है? मैं बनाई लिया था खाना। हाँ ससुरु, बनाई काहे नाई? आज मेहरारू ना कपारे पे चढ़ाए होते हो, तो आज बनौती खवौती नाई। का करे कपारे पे चढ़ाए लिए रे, बनाओ, उसना का कर पाओ दोनों जून। भैया, तू तो चढ़ाए रहे हो कि हम अकेला चढ़ाए रहन? तू ही तो कहत रहे, "हमार मेहरारू दुबराई जाई, हमार मेहरारू थराई जाई, हुआ, हुआ, हुआ।" जिंदगी भर से करत रही, अब यो करी, नाई करी धरी। तू ही तो पहले कह रहे हो, तू ही तो अलगजी नवा करे लिए रहे हो, हम थोड़ी ना कहे रहे। हाँ, भौजी आज तक करत रही, करती ना अपन, कौन जरूरी रहा? लेकिन ना, तू चाहत रहे हो कि हम बनाई खवाई, लेकिन हम ना बनाई खवाई पाइब। हाँ, नहीं तो परेशान हो गए हमने, एकदम कुछ सोची समझी नहीं पाई तो का करी, का ना करी। का सोचे विचारे, कदियो मेहरारू बनाए बनाए खाए, का करे खाए। तुहूँ जा बनाए बनाए खाए, का करे, कराओ आराम। अब कम मोट के भैंस के भय रही मार भौजी, बाउर घर दुआर के फरुआ परी, का करे का है? हाँ, ससुर नाती जाओ, पहले आपन तू देखाओ, आपन देखो, तब तू तीसरा देखो, जाओ आपन देखाओ। हाँ, हाँ, हम अपने देखी तो तू आपन देखाओ। हाँ, बड़ा आए है। ए जी, होई गा हो खाना, ले आओ जल्दी। ए, लावत है कि नाई? राजू, भूख लाग है हमरे। अगर नाई पान टेम से ना, तो अब चूल ऊल फोड़ दिया, बताए जाई था। अब हंडी भंडा सारा सड़की में जाई, ना हाली से ले आओ, मारे भूख का हमार पेट पिरात है। हाली से लेके आओ खनवा। अरे रानी, हम लाई था खाना, बस होई जाता है 10 मिनट, रुको, लाई था। अरे हमार सुंदर का डार्लिंग, बस 10 मिनट रुको और रोटिया बन जात है, लइके आइत है हम 15 मिनट में, ठीक है? हाँ, जल्दी करो, कम ऑन, जल्दी जल्दी लेकर आओ फटाफट। ए जी, काहे खड़ा है यहाँ? तोरे काम धंधा नहीं देखात है? आई पकड़ो बर्तन माजे धोवे का है। खाना तो बनाए रहो, कत्थू लायक नहीं रहा, मुँह में परत नहीं रहा। बिहान ठीक ठाक बनाए बताई देत है, नहीं तो फिर बहाई देब, फोड़ देब हम चूल्ही बारा, जाने लिहाओ। आ ना खाब ना खाए दियब, इसे अच्छा बने चाहे बिहान खाना। आ हई ले जाओ बर्तन धोआ तमा है जौन, धोए के साफ साफ सुथरा कई का रसोई में धराओ। नहीं बनइबो का, फिर नहीं खाए खाए, जौन बर्तन वर्तन नहीं धोवता है, ले पकड़ो। ए जाती हूँ डार्लिंग कपड़ा धोवे, एक काम करो ना, हमार तौलिया गंदा होई गा, वो धोई दियो ना, साफ सुथरा धोए का फैलाई दियो नीक का, ठीक है? पागल वागल होई गयो का? तोहरे अच्छा चली हम काम करी? पहिले तो रोकत रहो ना करो ना करो, और जब नाई करे लागे हाथ छूट गया तो आज का तो हमार तौलिया ले जाए धोए दियो। अब धोए दी था तोहर तौलिया हमार पढ़े से। आई पकड़ा सारा हमार साया साड़ी ब्लाउज लड़कन के कुल कपड़ा जितना घर के तौलिया सौलिया रहा कुल हिम्बा, एका ले जाके धोओ, जानो? और सरवा बाटे हमार दो तीन ठो कुल धोए डारे, ब्लाउजियो बा उहो धोए डारे, और जाके धोओ साफ से। हम ना जाए पाइब धोए हुए, जानो? एक बार हमार आदत छुड़वा दियो, फिर कहते जाओ धोओ कचारो, कुछ ना हो पाई हमसे। आज से सारा घर का काम काज तू ही का करे धरे परी, जानो कि नहीं? अरे मलकिन, काव कहती हो? ई कुल हमसे ना हो पाई। ऊपर से खाना पानी बनवावत हूँ, जो हमरे नाई आवत है। अब कपड़ा लत्ता धोई, कचारी, अरे मई हो। ए मलकिन, हमसे नाई हो पाई कुल ये, हम नाई करे धरे कबो जो हम कर धरे पाई। हमें माफ कर दो मलकिन, लेकिन हम नाई बर्तन वर्तन धोए पाई। अब का तारे धोवे के आवत है? हाँ? का आवत है तारे धोवे के? सीधे कायदे हाथ में पकड़ो और जाए के कल्लम धोए के फैलाओ, जानो कि नहीं? नहीं तो फिर हमसे बुरा के हुआ ही नहीं। ए मलकिन, हमसे कुल हो पाई, लेकिन खाना, कपड़ा, बर्तन कुल हमसे ना हो पाई। मलकिन, हमें माफ कर दे, हमसे कुल ना हो पाई। बहुत बड़ी गलती कर रहे हैं, जौन तो तोहर हम काम से हाथ छुड़वा ली है। हमें माफ कर दे मलकिन। ए मलकिन, हमसे कुल नाई हो पाई, हम जिंदगी में अपने नाई करे धरे रहे, जौन आज कुल हमसे करावत हो। मलकिन, हम नाई माज वाज पाई, हम खाना ना नाई बनाए पाई। एक दिन में हमार पसीना छूट गया मलकिन, हम कैसे जिंदगी भर तुम्हें बना के दे पाई? हमसे ना हो पाई कुल ये ना। ना हो पाई तो तोहरे सबसे, हाँ? अलगौजिया करावे के जानत रहे तोहरे दूनो जने, मुड़े पे चढ़ाए लियो, कपारे पे बैठाए लियो अपने मेहरिन के, तब अब करे धरो ना, का करे का है? का होई गए? एक में रही तो नाई करे दियत रहो। अब जब अलगे होई गए तो अपन कह कह दियो, बना बना दियो, मेहरी लोग खाए। बहुत मेहरी लोग के सोचत रहो, गुड़गावत रहो ना, मेहरी लोग हमार काम ना करे, धाम ना करे, दुबराए जइहे, करियाई होई जइहे, ई होई जइहे, होई जइहे। तब अब दियो मेहरी लोग के अपन बनाए बनाए खाए, का करे का है? अनन का हम गलती नाई धरब, गलती तोहरन का है, दाई जुरु पूते लुआ, उछिन्न गाड़ू लुआ, कपारे पे चढ़ाए लियो दोनों भाई मिलके। अब झेलो, झेली की है, के झेली? गलती से गलती होई गए। बचा लिया, हमें बचा लिया, बचा लिया अम्मा। अब हम अलगौजी नहीं रह अम्मा, एक में रह अम्मा। अब हमसे ना हो पाई कुल ये काम बहुत है अम्मा, हमें माफ कर दिया। हम अम्मा एक में रह के जैसे तो दिया पता ही अपन जैसे चलाए पाओ तैसे चला। हमरे बस का नाई बा अम्मा, हम नहीं काम बहुत कर पाई, हमें माफ कर दे, माफ कर दे अम्मा। कपारे पे चढ़ाए नतीजा पाए गए ना अम्मा, माफ कर दे। ये तो कायदे चलत है कि नहीं बर्तन माजा है? लागत है आज कपड़वा नाई धोइया, तो आज अन्ना हम धोई दिया। अब तार काटा, पुतवा काटिन का बिटिया लुआ, देखित बा हमरे हुआ ते हमरे बेटवन का कैसा तोरे लोग छुआ थी। ना हड्डी पसली तूर के कतौ हम धई जाई ना, तो फिर कहू कलौती हमार नाव बदल दिहू। अरे बेटवन का अपने गलती का एहसास होइगा और का? हाँ? तो लोग का हिम्मत कैसे पर हमरे बेटवन के इतना काम बूत करावे का? हमार बेटवा तो लोग के बारे में सोचबो करी तो अघाइस, अघाइस, अच्छे से अघाइस। अब कब्बो जिंदगी में कपारे पे ना चढ़इया, या उछिन्न गाड़ा हुआ। जात हई, भागत हई कि ना उठाई डंडवा। अब पे मारे लागे भी एक लाइन से, तो सांस नहीं ली अब। सीधे कह दे, जैसे हम कही तो तैसे करियो, ना अपने घर में एक छिन न रहे देब, जान लिहियो। अरे नहीं माँ, आप तो बड़ी है, हम तो शुरुआत से कहत रहे नहीं सब ना करो, लेकिन नहीं, नहीं माने रही ना। आज आखिर पछतानी, या सासू अम्मा, अब जैसे कहबो ना वैसे करा जाई, जैसे पहले रहा जात रहा वैसे रहा जाई। हाँ, हमरे सब मिलजुल के काम बूत कैला जाई, हमें सब अलगौजी नहीं रहा जाई अम्मा, नहीं रहा जाई। तो हमें सबके घर से निकाले के जरूरत नहीं है, हमें सब धिया पतैया बन के रहा जाई अच्छे से प्रेम से। अम्मा, जैसे तोहरे बेटवन से गलती, वैसे पतोहियन से गलती होइगा। अब वैसे भी पतोहियन के नाते जाना सबक सीख लीन तार बेटवा लोग। अब से अलगौजी कबो नाई हुआ जाई, प्यार मोहब्बत से रहा जाई अम्मा। हमें लोग के माफ कर दो, माफ कर दो अम्मा। का करी, नहीं सबके गलती है ना, हमें सबके कौन गलती? हम इनका हाथ छोड़ा दीन, हमें सब असकत लागे, हमें सब असकत ही होई गए, कुछ काम करे के सोचबे नाई करी। जब भाई हाथ छोड़ा देबे तो का हुई? सबे अस्थिल हो जाई। तही नाते जौन करनी के सजा रहा तो तोहर बेटवा लोग भोग लिहिन। का करे खाए? अब जैसे रही अम्मा, तैसे, जैसे तू कहबो वैसे करा जाए, जैसे हमरे सब पहले रहन वैसे रहा जाए, प्रेम मोहब्बत से, एकता से, एक में। अब हमरे सब कबो नहीं अलगौजी करा जाए अम्मा, हमरे सब अच्छे से रहा जाए। हम लोग के माफ कर दे अम्मा, माफ कर दे। चलो दादा, हमरे बेटवा पतुआ का सीख मिल गए, इससे बड़ी खुशी और हमें का हो सकता है? तोरे लोग प्रेम से करो, खाओ, बीत बिताई गए, दुइ कवर देबू बनाए के, खाई लेबे, नाई देबू, नाई सही, कौनो बात नाई है। बस तोहरे सब करो, खाओ नीक से, तोहरे सबके देख के जुड़ाई, तोहरे सबके खुशी में हमार खुशी है। बस हमार चाही तो धिया पतोहिया, हमार बेटवा बेटा सब नीक से करे खाए और कुछ नाई। और यह हमार आखिरी तमन्ना है।